तब बता रे, गाँव के प्रधान के होए के चाहिए, हम की? तू रहा। पढ़े लिखल के हो, हम की? तू। मेहरारू चोर के हो, हम की? हई। के जीती? तू जीतबे भाई। भाई कहबे कि प्रधान जी कहबे? अरे प्रधान जी, तू ही जीतबे भैया। हाँ, गोड़ पकड़। जूता के खाई? ई प्रधान कि हम प्रधान? हई प्रधान खाई जूता। ले, होते, होते। अरे ला। देख ले। हई प्रधान जूता खाई। तू जूता खाइबा। नहीं, जूता खाई। ई कौन? बहुत ई खाई, ना, ई खाई। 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 मत, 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 ई खाई। मत, मत। ई खाई ना जूता। ई खाई जूता। ए भाई, देख, ए बार हमके बन जाए दे, अगले बेरी तू प्रधान बन जाए, ठीक हो? हाँ, ये तो काहे के मेहरारू से हम वादा कर लेला, अगर हम प्रधानी बन गली, तो के हम राती में लेब खोबा खूब। हम उठब तो वोट देखी के जीताला। हम उठब। हाँ। पैसा हमरे पहले ज्यादा है, अपने दादा ला जमीनिया हम बेच देब। और मतलब, का करबे? हाँ, हम पैसा हम दे दे। घर बेच दे, ई दे दी। हम दे दे। 10 रुपया मांगो थे उधारी। हाँ? 10 रुपया दे दे। 10,000। 10 रुपया दे। 10,000। 10 रुपया दे, हाँ। 10 रुपया, इसमें बात नहीं। का जीते? ए, ना जीते, हट। बच्ची, दादा ला जोन तोरे जमीन रहा। हाँ, हम बेच देती पूरा। तू 10 पैसा मांग ले। काहे मांगी? हम मंगबे न कर, हमें पता ओकरे पास हो। काहे मांगी? तू अपन जमीन बेच दे। अबे, ई 10 रुपया वाला काम, छोटा मोटा गरीब वाला नहीं, हमने 20 लाख रुपया वाला काम करीला। ऐसे चुटकी, ऐसे कपड़वा ऐसे झारी ने, देख मर्द। ऐसे झारो ना, पैसा कुल निकली। पैसा कुल, देख, तोर अंडरवियर निकले। अरे, अंडरवियर ना खसका था, ई ऊपर के लिए। चिल्लो कम। ज्यादा उड़ान में मत ओवर एक्टिंग मत करल कर। हाँ। अच्छा, ठीक हो? अच्छा। तो पहले आज ही बता, दिक्कत हो जाए, ठीक हो? अच्छा। गलती हो जाए। अच्छा भैया, हाँ। प्रधान जी। जीत जान जाई। फॉर्च्यूनर मंगा दे। जीत जाए। हाँ, जीत जाए। हाँ। उन्ने के ओटवा छीन लो जी। ओटवा छीन लो। हाँ। वैसे भी हमने के पास भौकाल हो। अरे बहुत ज्यादा है। चार ठो फॉर्च्यूनर खरीद के लेके आ। चार ठो फॉर्च्यूनर। आज जो लेके आ। फिर आए। फिर आए। अरे आई ना, वो भाग गए, बात मान, ठीक हो? अरे, प्रधान जी, प्रधान जी, इधर। हाँ, बोलो बेटा। चार ठे थार लेके आवत, रुक जा। नहीं, चार ठे थार मत लाओ, तुम मत जाओ, मुझे छोड़ के जाओ, तुम रहो। ठीक है, तुम चल जाओगे तो फिर दिक्कत हो जाएगा, ठीक है? अच्छा, ठीक है प्रधान जी। वो साला नमक हराम था, जिसका खाता था, देखो भाग गया, अब वो आएगा नहीं। आई, वो आई, हम कहा नहीं बे, हम कहा था नहीं, नहीं, बाजी। हाँ, कल देख ले। हम कहा था नहीं आई। हाँ? ना मिले थे। अखतिए? ना मिले थे। हाँ? कहा था स्कॉर्पियो ना मिला था। सीधा भैंस ले आओ के। भैंस ले आओ क्या? हाँ। जो भैंस लेके आओ। ठीक है। भैया, कब फोन लगाई तो तुरंत दो तीन थार खड़ा हो जाई। अब नहीं बेटा, देख प्रधान हमें बन जाए दे, प्रधान बन जाए दे तो हमके फायदा रही, हमरो फायदा रही, ठीक है? ठीक। हाँ, ऐसे ऐसे बार वो उठबे बैठबे तो दिक्कत हो जाई। का रे? भैंसिया भाग गए। भैंसिया तो भाग जो साले। तेरह पड़े दे चल। फोन करी का, थार मंगाई अपन? थार मंगा, फोन कर। और देख हमारा भौकाल देख, अब हमारा भौकाल देख। फोन कर बच्ची। भौका का देखवा? अबे चुप पहले साले, देख पहले देख। हाँ भैया। हाँ, कहाँ पहुँचला? अरे आवत ये थार अरे आवत, तुरंत ये गाड़ी में घुसावा गाड़ी। एक चार ठे थार भेज देता था। तुरंत लेके आवा, पैसा बाद में देब। नहीं, तुरंत कैश मिली, आवा, हम आवा, तुरंत ऑनलाइन मार अब ट्रांसफर। अच्छा, आवा, आवा तुमन, आवा तुमन। ले, ले पैसा ले, जो थार खरीद के लेके आ रो। ले प्लास्टिक में पैसा ले। अरे, ई को ये गांडो रे, अगर फेंकल रहला। ये देख, चार ठे थार मार। ए, जो बे। भाई, भाई, हमका कतला रे? ये सुना। ज्यादा, ज्यादा, ज्यादा नहीं थारा। अबे भाई, अरे, निकाल ए भाई। भाई, भाई, निकाल, भाई, भाई। भाई, ए, मत, ए, मत, ए, मत, मत। खाली गड्डी, अच्छा भाई, खाली। अच्छा, गिन, गिन भाई। वैसे दिखाओ। अच्छा, ठीक, ठीक, देखा कि कितना छीनत हुए, मत पैसा। खाली गिन बच्ची। ये दे थार मंगाई हुई, स्कॉर्पियो मंगाई, जाती आज फॉर्च्यूनर लेवे है। अच्छा, देखा, पर नोटियो दिखाइबे कि मतलब नकली प्लास्टिकिया में पैक कैले रहे। नकली नोट लेके आलो। हाँ। छीन लेवे तब। नहीं, चुरा ले तब, छीन लिए तब। ऐसे कह के गिन पहले सामने। जाए दे। एक दे, एक दे। अबे हाँ, महिला ने, कौन तो छुई तो गिन पहले। ऊपर, ऊपर कह के गिन। चलेगा, फॉर्च्यूनर खरीदे के आओ। छट जा दे, बस कर। अरे छीन रे, छीन रे। अरे, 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 छीन रे। मत, एकर दादी की मेहनत कमाई। हाँ, हाँ। दादी का शराब दे दिए सारे। तो के दिखाओ दी कितना पैसा है? 500 रुपया उधारी दे। अरे प्रधान जी, 500 रुपया। क्या गिनी बेटा हुआ? चल, जा दे, बताओ। और ज्यादा नजर लगी ओकर अंदर के लिए, ठीक है? हाँ। बहुत मेहनत की कमाई दादी तोरे। गाड़ी एक लेवे के ना। अच्छा, गाड़ी लेबे? हाँ। कौन गड़िया? कौनो गाड़ी नहीं, एक साथ लेते प्रधान मत बन, ठीक हो? प्रधानी हमें खड़ा हो जाए दे, ते गाड़ी आराम से घूम के मालिक ठहराओ, ठीक हो? नहीं, गाड़ी लेके वैसे चुनाव लड़े के हमके। चुनाव लड़बे? चल ठीक है, हमार गड़िया आयल कि नहीं सारे अभी? अरे, बहरमा खड़ी कैले केटीएम हुआ। खड़ा कैले हुए? हाँ। तेल खाता था। नहीं। दे हमार 15। अरे, तेरे बतैले लिया। जो तुरंत लेके आओ गाड़ी, जो। अरे, जा तू रुक जा। जो तुरंत लेके आओ, बढ़िया बढ़िया माला फूल पहिरा के लेके आओ, जो तुरंत लेके आओ सारे यहाँ से। पन्नी में पैसा लेके चली ला, कौन लेके भागा ना, पन्नी सहित लेके भाग चली। अरे, ले आई नहीं गाड़ी। अब तो जो अब भैया, आवा तो गाड़ी। कब आई? अबे आवा तो, अब आएगा गाड़ी। हम ऑर्डर दे, एकर घोड़ा ले आई। ऑर्डर दे, एकर घोड़ा लेके आई। आएगा गाड़ी हमार। ई जीत जाई तो एकर घोड़ा बैठाई। ए, चार ठे तू मुसर लिया, चार ठे नारा लगावा पहले प्रधान जी का। अरे गड़िया खड़ी के लिए बगलिया में। कहाँ? अरे बगलिया में है। माला फूल मार। अरे माला फूल राइट है, गड़िया में रख ले। पान। अरे अभी तुम जूता। जूता को नहीं लिया। अंडरवियर। अरे तू यही जगह पूरा पूछ लिया। तुम लाने क्या गए थे जब कुछ लाए नहीं? अरे नहीं, अरे प्रधान जी रुक जाओ, बताओ थी। चार ठे मुसर तू ले, चार ठे मुसर है। नहीं। ए, सुना। चार ठे फोन, फोन, फोन आगर का? विधायक का नंबर फोन आला। हाँ, विधायक का फोन आगर। आ गलो। देखी। Hello, hello. Hello. अभी नहीं आला। अरे चार ठे तू मुसर बनावा, चार ठे ना। नारा लगावा पहले प्रधान जी का। समझत ना हुआ बाती के। और जाते अब एकर गाड़ी वाले के फोन आते, जो ते एक काम कर, जो ते जाके गाड़ी खरीद। हाँ। हम प्रधानी साहब, हम फॉर्च्यूनर में बैठ के आए। फॉर्च्यूनर, अरे थार ले लेती। अबे जो सारे भिखारी, जा, सारे। जा, सारे भिखारी, भिखारी, जा। असली प्रधान हम हमने है। चल।